बदरिया बरसे रे प्यारी, कि हरे रामा भीजत मोर चुनरिया, बदरिया बरसे रे हरी। देखो झूम रही अमराई, देखो झूम रही अमराई, करे शीतल मन पुरवाई हो रामा, कि हरे रामा बदरा में चमके बिजुरिया, बदरिया बरसे रे हरी। करे शीतल मन पुरवाई हो रामा, कि हरे रामा बदरा में चमके बिजुरिया, बदरिया बरसे रे हरी। अरे मोरी माई, गजबई लाल लाल अमवा पाकी पाकी लटका बाय। एतना दिन होइगा बहिनी बगिया मा आम पाके, लेकिन बूढ़ा एक्कौ दिन नाय कहिन कि एक्कौ झोरा आम लइके जाई तूर के, अब पतोहियन का दई दी खाई लिए। यही के मारे बहिनी आज हम अपना चली आयन। वहरी बूढ़ा रखावती रहे, यहरी हम झटक ली दुई चार 10 आम। लइ जाई बहिनी यही बगिया में कहूँ छाहे बैठ के खाई मजे से। ओकरे बाद घरे लइ जाए के ताई फिर आई तूर ली। कि हरे रामा भीजत मोर चुनरिया, बदरिया बरसे रे हरी। जबले बूढ़ा कजरी गावे में भिरानी है, तबले हम झटक ली अमवा। कि हरे रामा लटका बा लंबा लंबा अमवा, झटकी लई जाई रे हरी। का रे हे मोटकी, ई काव करत है? आम तूरत है अम्मा, और काव करत है? यक्का आम हाथ न लगाई मोटका, नहीं हाथ तूर दियब तोहार। त कहो अम्मा, ई बतावा, एतना अमवा फरा बा, खाइन की ताई त फरा बा? खाए की ताई त फरा बा मोटका, लेकिन तुहैं खाए की ताई नाय फरा बा, ई दूसरे के ताई बा। यक्का आम छुइउ ना, कुल आम तूर के मंडी पहुँचवाउब, दुई पैसा मिले तौने। आय रे मोरी मैया, एतनी बड़ी बगिया बा, आ पूरे बगिया भर मा आम पाक बा, त केतना आम तू बेच लेबू अम्मा? कुछ खाए त मिले के चाही हमरे सबका। का करबू आम खाए के मोटका? खाए के निकारिन देबू सबेरे, कौनो फायदा बा आम खाए? त तोहार का मतलब बा बूढ़ा? खाए के वैसे भरे रही, कहा त ना निकारी। लागत बा जैसे अपना पैक कइ लिया थिन, अपना निकारबै नाय करतिन, हमका कहत हईं। एतना बढ़िया बढ़िया आम फरा बा, कहन लावा तूर ली और लइ जाए के खाई। कहत यहाँ बूढ़ा एक्का अमवै ना तूरा, अपना चाहे यही दिन भर बैठ के खाते नहीं हुए। हाँ, फिर का? तोरी खान हाही ना है मोटका, यक्का आम छुए ना है अबहीं, जीभी पे ना धरे है यक्का आम। काहे ना धरतू बूढ़ा जीभी पे? अपना धरा, हमरे सबका दिया, हमरे सब खाई। नाही, आम खाए ना जाए, आम बेचब, सब आम मंडी पहुँचाउब, यक्का आम टूटे ना। एतना महंग आम बाटे, मंडी पहुँचाए दियब तूर तूर, त कुछ पैसा होइ जाए। का उ पैसवा कुल हम खाई लेबै? उ सब पैसवा तोहरे सबके कामे आए, तोहरे सबके बारे में सोचत है, अपनी ताई नाय सोचत है। बड़ा तू हमरे बारे में सोचत हऊ, हमरे बारे में सोचत होती तो अमवा तूर के खाए देती। देखत हऊ बहिनी, जेकरे नाई ना, उ बाजारी से खरीद खरीद लाए लाए खात बा, 100 रुपया, 50 रुपया किलो। अब हमरे बा त बूढ़ा खाइन नाई देती हैं। अब खाबो करब अम्मा, त का पूरे बगिया क अमवा ना खाई लेबै? एकाध झोरा तूर के दई दिया, लेहे जाई, हमहू खाई ली, छोटकियो के दई दियब, मझिलियो के दई दियब। बाकी तू बेचतियो ना बगिया भर के अमवा, कमातियो ना रुपया। हम जानी थी तोहन के सहूर, एक नंबर के दलिद्रिन है तोहन। अब्बे एक दिन तूरे दियब ना, त रोज रोज आके पहुँची रहबू। आधी बगियावा त तोहने तीनों मिला खाई जाबा, त का हम बेचब? देखती है बहिनी, बूढ़ा त ऐस कहती है कि जैसे हम भस्मासुर भय है, कि जैसे मैं एक एक कुंटल एक एक दाम खाई लेत रहे, वैसे हमहू खाई लेबै। अरे मोटका, तू कौनो भस्मासुर ले कम हयू? भस्मासुर से ज्यादा ही तू खाई जात हुअबू। काव लखती है मोटका, भस्मासुर से ज्यादा वही खाती हुअबू, उनसे कमी ना खात हुअबू तू। देखा अम्मा, तू ठीक नाय करत हऊ, चार मनई सामने हमार बेइज्जती कई दिहू। बड़ी तू इज्जतदार भय हयू। देखा अम्मा, हमरे भूख ही लागी बा, अब घरे खाना वाना बाय नाय, सब्जी बनी रही खतम होइ गए, दाल बनी रही वो खतम होइ गए, वही रोटी बाटे बची, तब सुखे कैसे खाबे करी? हम कहन दुई चार आम जाई तूरी लाई, और वह गारी के बढ़िया आमे के जूस और रोटी खाई लेबै। ढेर ना तूरब अम्मा, यक्कै टोकरी अमवा तूरब, तूर के लइ जाए दिया अम्मा, लइ जाए हमरो सब खाई ली अपने बगिया में के आम। देखियो बहिनी, एक टोकरी आम इनका थोड़े जनात बाटे, दुई चार आम कहतिन दुहौ सोचित, एक टोकरी तूरी है। हम तूरे न दियब एक्का आम मोटका, एक्का आम छुए के नाई ना। जा चटनी उटनी पीस के खाई लिया जा। त केथू चटनिया पीस के खाई अम्मा, टमाटरो त नाई मंगाए है। अरे लहसुन मिर्चा पीस के खाई लिया, का लहसुनो मिर्चा नाई ना। त त मिर्चवा त नाई ना हरियरका कि चटनिया पीस के खाई ली। त झुरका मिर्चवा पीस के खाई लिया। झुरका मिर्चवा नाई ना, झुरका मिर्चवा में कुल अचार नाई बने, डरायु। तब जा नोनवा ला बोर बोर खाई लिया मोटका। नोनवा त नाई ना बूढ़ा, नोनवा खतम होई गवा। अरे, घर मा कुछ हइये नाई ना अब, सब आग लाग बरी गवा। हाँ बूढ़ा, सब मा आग लाग, सब बरी गवा, कुछ नाई ना। त एक काम करा मोटका, हमहिन का खाई लिया, पेट भर जाए तोहार। No, no, no. ओहो अम्मा, अगर तुहका हम खाई लेबे, त फिर अमवा के ना खाए? बतावा बहिनी, एतनी खूसट बूढ़ा है कि इनका खाई ली भल बा, लेकिन आम ना खाई दइहैं। हे मोटका, हियाँ खड़ी होई के ही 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 दाँत ना काढ़ा, चला निकल लिया। आम तो एक्का हम तूरे न दियब, होई जाए चाहे जवन। ए अम्मा, अच्छी वाली सासू अम्मा, प्यारी वाली सासू अम्मा, दुइये चार आम तूरे दिया अम्मा। देखी तो अपने बगिया का अमवा कैसे बा। ये अम्मा, पता ना अमवा मीठ बा कि ना मीठ बा, लावा चेक कैली। तू रहे जा चेक करे के मोटका, जे खरीदे उ चेक कैले। सासू अम्मा, सासू अम्मा मान जाओ, हाँ, सासू अम्मा, सासू अम्मा मान जाओ, कंजूसी तुम इतना न किया करो, आम वाम तूर तार के खा लिया करो। हाँ, कंजूसी तुम इतना न किया करो, आम वाम तूर तार के खा लिया करो। पक्का पक्का आम खुद खाया करो, और अपने पतोहिया का खियाया करो। हाँ, पक्का पक्का आम खुद खाया करो, अपने पतोहिया का खियाया करो। हाँ, सासू अम्मा, सासू अम्मा मान जाओ। अरे सासू अम्मा, सासू अम्मा मान जाओ। मान जाओ, नखड़ा न दिखाया करो, मान जाओ, नखड़ा न दिखाया करो। सासू अम्मा, सासू अम्मा मान जाओ। अरे मोरे माई रे माई रे मोरे बप्पा, अरे हड्डिया टूटि गई रे, मटकी के जाती हमार करिहइया टूटि गई। रहि जा मोटका, रुक जा मोटका, अब खवाई दी तुहका हम आम। अरे मोरी बहिनी, लागत बा आज आम ना खाए के मिले, मुंगरा भले खाए के मिल जाए। भाग लिया मोटका, जिंदगी रहे तो बहुत आम खाबू। रुकी रहा मोटका, खाई लिया अमवा, काहे भाग आयो? रहा दिया बूढ़ा टूढ़ा, अब ना खाब तोहार आम, तू खाई लिया। काहे भाग लिहू मोटका, खाई लिया हो तू दू चार मुंगरा तब गई होती। हाँ नाही तो मोटका दलिद्दर मचाए हैं, अमवा तूर के खवाई दियन का। तना बढ़िया बढ़िया आम पाक बा हमरे बगिया में, कुल बेच के रुपया कमाब कि हियाँ चलब खवाओ बेन का नानी लोगन का। पूरी बगिया मामा आम भवा बा, कुल पाक के लाई हाई गबा। बस रात भर आज और इंतजार करी, अब बिहान सबेरहिन टरक मंगाई के आ सारा आम तुरवाई के मंडी पहुँचाई दियबे। पैसा ही पैसा होई जाए हमरे, पैसा ही पैसा, पैसा ही पैसा। जतना आम लटका बा, कुल रुपया हुआ लटका बा जाना। हाय हाय, पैसा ही पैसा, पैसा ही पैसा, हाय हाय, पैसा ही पैसा, पैसा ही पैसा। आम बेच के कुल पैसा अपने खाता में धई लियबे, आ वही मा से कुछ पैसा नहीं बचाई लियबे, अपने बिटियन का दई दियब 10-10, 20-20 हजार। अपने बिटिया के पायल बनवाई दियब, आ कई बिटिया के सीकड़ गढ़ाई दियब, कहत रही कहिया से, अब कई बिटिया के पाव जेब बनवाई दियब। हाँ बहिनी, जबले हम हई तबले अपने बिटियन का जवन लिए दिए खोई लाई दैली। हम ना रहबे बहिनी, तो हमरे पतोहिया पूछबे न करिहे हमरे बिटियन का। एक मारे बहिनी, पहिले न अपने बिटियन का मजबूत कई दी, पैसा दई दे, गहना गुरिया गढ़ाए गढ़ाए, तौने इन्हन से मांगे के जरूरत ही न पड़े उन्हन का। जानी छोटका मझिला, एतना नीक नीक आम पाक बा अपने बगियावा मा कि तुहसे काव कही। फुरे हो जीजी। अरे त जीजी, एतना आम फरा बा बगियावा मा, अब पाकव बा, त काहे ना बूढ़ा लइके अउती न अपने सबकी ताई, अपने सब खाई। त बूढ़ा अपने सबकी ताई थोरो बगियावा लगाए हैं, अपने सबका ना खाए दइहैं बहिनी एक्कौ आम। बगियावा भर के कुल अमवा बूढ़ा बेचैया हैं। आही रे मोरी मैया, बतावा जीजी, मनई खरीद खरीद आम लाए लाए खात बाटे, आ हियाँ अपने बगिया में फरा बा, तबो न खाए के मिले। त ना खाए के मिले बहिनी, जबले बुढ़िया जिंदा बा ना, तबले बगिया क आम ना खाए के पउबू। जानत हयू, हम गए रहन आज बगियावा, हम कहन बूढ़ा बैठी हैं वहरिया, गावती नहीं मजे मगन होई के। हम कहन जबली गावती हैं, तबले लावा गठुआई ली पाँच छह आम, तूरी ली, और तूर के लइके खसक ली। लेकिन जैसे बहिनी हथवा लगाए ना अमवा पे, तैसे बुढ़िया टक से ताक दिहिस, कहत बा, "यक्का आम छुइउ ना, यक्का आम तूरी तो हथवा ही तूर दियबै।" राम दे कहत है ललकी दखिनाही, ऐसा नीक नीक रसील रसील अमवा एकदम पाक बा, पाक के एकदम लइहाए ग बाटे। अरे जीजी, खूब लालच लागत रही होए ना, देख देख। अरे बहिनी, कुछ पूछा ना, यह मना कहत रहा ना, पाई जाइत अमवा त पेटवा फाड़ के खाइत। हाँ? लेकिन बहिनी, बुढ़िया टुढ़िया के जाति, जब कहाँ एक्कौ आम तूरे पाए होई। संतोष करा जीजी, जब बूढ़ा अमवे न तूरे देइहें त कहाँ खाए पावा जाए? बतावा जीजी, जेकरे नाई ना उ दूसरे के में चराए चराए खाई लियत बा। अ हियाँ अपने सबके बाय, तबो ना खाए पावत है अपने बगिया का आम। संतोष करा जीजी, जब तूरे न देइहें बूढ़ा त काव करा जाए? बेचे, कमाए पैसा। हाँ, त ऐसे हम मानी जाबे बहिनी, ऐसे संतोष कइ लेबे? अमवा त हम खाए के रहब बहिनी, अपने बगियवा खोई जाए चाहे जवन। अरे, आजे रात भर के टाइम बा, बिहान सबेरहिन बूढ़ा टरक बलवाई के आ कुल अमवा तुराई के लदाई देइहें, फिर चांस ना मिले। तब का करा जाए जीजी? करे का बा बहिनी, आज रात में चला तीनों जनी और दू चार झउआ आम हिलाई लाई, लाए के धई लिया जाए, खावा जाए 8-10 दिन ले। अरे हाँ जीजी, बढ़िया जुगाड़ बतायो, एकदम सही कहो जीजी। दिना भर तो बूढ़ा अमवा रखौबे करथिन, आ रतियन तो घर ही सोवथिन, आराम से चला जाए, हिलाई लावा जाए। चला, तीन टोकरी जुहाई लिया, आ मन कहे बोरिया वोरिया ले लिया, का दू ठो बोरा ले लिया। हाँ? एक एक बोरिया आम अपने अपने कोठरी में ले चल के धई लिया जाए, आ चुप्पे चुप्पे खाई लिया जाए, बूढ़ा जानी न पइहें। सही कहो जीजी, राम से जीजी, अबहीं हम तो अमवा देखे नाही, तब हमार जिभिया एकदम चुटुर पुटुर करई लागी। अरे बहिनी, जब देख लेबू अमवा ना, त लालच के मारे तोहरे सब जनी के रलिए टपकई लागे वहीं। अरे जीजी, आमे के नाव लइ लिहू, बहुत जोर आम खाए के मन कहइ लाग। यह मन कहत बा, कब पाई, कब खाई। गम करा बहिनी, 2-4 घंटा रात होए दिया, आ जब बूढ़ा सोए जाए, तब वही लागे बहिरियावा जाए। त हे जीजी, चली जल्दी खाना वाना बनाई के, आ बूढ़ा खवाए दी, खाए वाए बूढ़ा सोवे, तब फिर अपने सब निकल लिया जाए। हाँ, हाँ, चल खाना वाना बनाओ हाली हाली। अब तौने सम के रहिन खवाए के बूढ़ा का सोवाई दिया जाए। आ जब बूढ़ा गहरी नींद में सोए जाए, तब निकल लिया जाए। आ हम बूढ़ा के बगली सोबे करी थी, अगर हम मान लिया सोई गयन, तो तोहरे दोनों जनी हमका एक जगाए लिहियो। ठीक बा जीजी, हम आउब बोलावे तुमका। तब फिर जा, दोनों जनी मिलजुल के हाली हाली बनाई लिया खाना वाना। आ हम जाई भैंसिया कोयर वोयर डाल दी। ठीक बा जीजी। अपने निंदिया कई कई नवा दवाई पिया, के तुहई जगाई पिया नाई। हो अपने निंदिया कई कई नवा दवाई पिया, के तुहई जगाई पिया नाई। ला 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 ला। लिया बहिनी, 3-4 घंटा इंतजार करे के बाद मा शुभ के घड़ी आई गए। बस बहिनी, बूढ़ा खाना वाना खाए के सोई जाए, तब वही लागे हमरे सब आपन बोरिया बिस्तरा उठाई और जाई आम हिलाए के लेके आई। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई आज। चुप्पे से बगिया में घुस जाना है और टोकरी भर आम हिला लाना है। हाँ? जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई आज। चुपके से बगिया में चुपके निकल जाना है और टोकरी भर आम तोड़ लाना है। छोटका, ए मझिला, ये कहाँ बाटिउ बहिनी? हाँ जीजी। अरे बहिनी, कहाँ घुसर गए रहू दोनों जनी? बोलती नाई रहू। ये जीजी, बिछौना बिछावती रहन। रतिया बतावा, अमवा हिलावे बा, त का करबू बिछौना बिछाई के? अरे त जीजी, बूढ़ा के देखावे के मारा त बिछावन के परे ना, तब उन्हें जाने बूढ़ा हमरे सब सोवत हई। हाँ, इहो सही कहत है। अहे, कहाँ गई बूढ़ा? खाइन वाइन कि नाय? हाँ, हाँ जीजी, खाना वाना खाई ली बूढ़ा, खाना वाना खाई ली। अब गए हैं सुरती मलाए। हाँ जीजी, सरौता उरौता लेके बैठी हैं, अबे सुपारी उपारी काटी हैं, फिर खाई हैं, तब वाला रही हैं। ओहो, ये बूढ़ा तो और का जानी का सुरती तमाकू के चक्कर में परी रहा थी। हाँ बहिनी, छटपटी परी बा हमरे कब से, केतना जल्दी बूढ़ा सोवे, केतना जल्दी जाई आम हिलाई। ये बहिनी, तोहरे सब जनी तिनची हेल्प करा। हाँ, बूढ़ा हमार जगिहे वगिहे ना, तो तोहरे सब जनी हमका फोन करी हमरे लगे। नंबरवा तो जानती नहीं है ना? हाँ, उहे वाला नंबरवा हुए बहिनी, जौन पहिलवा चलत रहा। हाँ, हाँ, उहे वाला। मिस कॉलो मार देबू बहिनी ना, तो हम जानी जाबे। ना बहिनी, अगर पकड़ी जाब ना, तो बहु कूटे बुढ़िया। त जीजी, एक दाईं नंबरवा फिर से बताई दिया, का जानी केका याद हुए, केका ना याद हुए। ओहो, हमार नंबर तो पूरी दुनिया के मनई जानत है, तो हमरे दर्शक भैया बहिनी ना जानी है। अच्छा चला बहिनी, नोट कइ लिया, भुलाए गए हुआ तो नोट कइ लिया जा। 05278767376। अहे, टोकरिया ओकरिया हेर के धरियो? हाँ जीजी, टोकरिया तो हेर के धरे नहीं। कहत हई लग्गिया, लग्गिया व्यवस्था करी जीजी। अरे लग्गिया का हेरे के बा, लग्गिया तो अपने हइये बाटे। लग्गिया में हंसिया वंसिया बांध के हम पहिलवे धइले है। का करे हंसिया फंसिया बांधे लागी जीजी? आधी रात के टाइम रहे, अब अन्हियारे में पता लागे हंसिया खुल के गिर जाए, गटइये फक्का होइ जाए अपने सबका। ई गुगुट्टाही जब बोला तब अपसकुने बोलत है, है नहीं तो। शुभ काम होइ जात बा, तब ई सब उटांग पटांग ना सोचा करा, अच्छा अच्छा सोचा। अच्छा ठीक बा जीजी, अब जाई बूढ़ा के बिछौना लगाई दी हाली से, चला सब जने सोवा जाए। हे, ओनही बूढ़ा के बगल हमार खटिया बिछायु, तब ने बूढ़ा सोई जाए, तो उठ के हम चली आई, तोहरे सबका जगाई ली। ठीक बा जीजी। ननद क लइगा चोरवा, ननद क लइगा चोरवा, जागा मोरी सासू हो, ननद क लइगा चोरवा। जागा मोरी सासू हो, ननद क लइगा चोरवा। ननद क लइगा चोरवा, ननद क लइगा चोरवा, जागा मोरी सासू हो, ननद क लइगा चोरवा। अरे बहिनी, बूढ़ा सोइन कि नाई सोइन अबहीं? जल्दी बूढ़ा टूढ़ा सोए जाती, तब वही लागे हमरे सब जाइत। अरे बहिनी, लागत बा बूढ़ा सोई गइन। चली अब निकल ली का? नाही, बुढ़िया कौनो भरोसा नाई ना। लावा एक दाईं चेक कइ ली, बूढ़ा गहरी नींद में सोवत हई कि नाई। कौन आ रे? अरे मोरी माई हो, हमका ऐसे काहे लाग कि कौनो जैसे बोला है हमरे कनवा के लगा। मोटकी तो सोवत ही बाटे, तब आखिर कवन चिल्लान है? अरे मोरी माई, देखी बहिनी, हमरे घर में चोर वोर त नाई हली आए। कुछु नाई देखात बा, कहूँ केहू के पता ही नाई ना, लेकिन हमका लाग है जैसे केहू हमरे लगा आए के बोला है पूँ से। अच्छा, चली सोई जाई, की जान सपना वपना देखती रही होई। अरे बहिनी, बाल बाल बचेन। अरे राम हो, चला थोड़ी देर सोवे दी बुढ़िया का निधर के, तब वही लागे जाई। अरे बहिनी, बूढ़ा सो सो तब्बे हमहीं सोए जाती रहे। अच्छा, अब तो बूढ़ा सोइन गए होइहैं बहिनी, काहे से पहली नींद में मनई बहुत गहरे नींद में सोवत है। अम्मा, ए अम्मा। का बा मोटकी? मोरी मैया, बूढ़ा तो अबहीं जागत ही हैं। हे भगवान, कब बूढ़ा सोइहैं, कब हम जाबे? ये का ना हुए, बूढ़ा सोवत सोवत सबेर होई जाए, अउ अमवा न तूरे पाई। तब तो बहिनी, सबेरवे बूढ़ा टरक बलाए के कुल अमवा लदाई देइहैं, अमवा न खाए के मिले। हे भगवान, बूढ़ा का उंघई लाग जाए, सोई जाए जल्दी से। फूंका परे जाए, अखिया मुंदे ना उंघैया लागत ब्याय। जीजी, हे जीजी, बड़की जीजी। के हुए? के बोला है? अरे, कहूँ फुरत ना हमरे घर में चोरवे हली आए है, अब हम जान ना पावत है। के या? के हुए? जरे जाए, काहे हमका लाग है कि जैसे केहू बोला है, लेकिन केहू देखातउ नाई ना, दरवाजवा बंद बा। जरे जाए बहिनी, झूठे हमरे बहम लागत बा का? जरे जाए, आज उंघैया नाई लागत ब्याय। ई मटकी ते और सौ भारू के है बा हमार। अरे मोरी माई, बच गयो जाना, ना अब्बे उड़ाए रही मटकी। अब एकरे मटकी के लगे गुजारा नाई ना, जात हई हम छते पे सोब, सोवा यही मटका, उड़ावे धाए धाए। जाई बहिनी भाग ली छते पे, नाई कहूँ ज्यादा जोर से मार दे मटकी, तब तो हम फुरे के उड़ी जाबे। हाँ? Oh, no, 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 no. गयो बूढ़ा, हम तो यह चाहते रहन है कि तू चली जा। अब तो बूढ़ा छते पे चली गई, अब का हमरे सबका जानी पाई है कि कहाँ गए है, कहाँ नाई गए है। अब तो रास्ता एकदम क्लियर बा। चली ललकी दखिनाही बलाई, आ जाई अमवा हिलाई लाई। आज सबेर होते बूढ़ा टरक मंगाए कुल अमवा लदुआई दई है, एक्का अमवा ही ना खाए के मिले। अरे बड़की जीजी, आधी रतिया में लइके आवत हउ बगिया, बड़ी डर लागत बा हमरे। कवन डर बहिनी, तीन तीन जनी हई तबो डराती हई। तो ना डराई जीजी, नहीं दखिनहा डरात ही। ये बहिनी सूप बोले सूप, चलनी बोले जेकरे 72 ठू छियद। हैं, अब पिछुआरे सियार बोल दिए तो पू पू करे लागत ही ना, कहत हई हम ना डरात हई। हाँ, बड़ा तू हमें जाना थी, तू सब कमे डराई थी। ओइ दिना संझइन कुकुरिया दौड़ाए रही, भागत भागत तोहर आफत ही आई गई रही। अब बनती है बड़की बहादुर। ए, नहीं तो। अबे कुछ चोरावे ओरावे खोए तो भले ना डरा। कहो ललका जीजी, तू का हम चट्टी नट्टी देखाई थी का? हरदम हरदम त इहे बतिया कहत हियो। तू तो बूढ़ा के पेटवा वाला चुरनवा चोराई चोराई खाई लिया थू, का नाय कहती हूँ? राम धे जीजी, एकरे सामने कुछ खाए लायक नाय न केहू के लइके, जानियो। एक दिन हमार पेट फूला रहा जीजी, उहे दुई चम्मच लइके खाए ले रहन, उहे कहत बा चोराए के खाई हूँ। अब अपना चुप्पे चुप्पे चाट चाउमीन मंगाए मंगाए खात है कोठरिया में, तब नाय कहते। अब तू कुछ ज्यादा नाय बोलत है ललका जीजी। कहिया तू हमका देखी हू चाट चाउमीन मंगाई के खात? कहिया देखी हू? बताई दे ही लागे। अब लीला देखा बहिनी, उहे निहात बा, आवा मौका लइगा तू अका। जाती रहिन काव करे, करे लागिन काव दूनो जन। ये अनहन के बहिनी झगड़ा खतम नाय होए के बाटे, ऐसे घरहू लड़ाई लागत। तब तो वही दिना बूढ़ा थैलिया मा से पैसा चोराई जलेबिया मंगाई रही हूँ, मंगाई के खाती रही हूँ। हम अब दे रही अच्छा। अरे मोरी बहिनी, अब्बे 10-5 मिनट और रुकी जाई तो सारी पलिये खोल देई हैं अनहन। का भाई जीजी मिनहा कइलिए इनका, ना फिर अब्बे ठीक ना परे, बताई दिया था यहाँ। हमरे मुँहे लगी है तब्बे हम दई दिए इनका। हमका देबू त का हम बाकी लगाउबे, हमहू दई देब तुमका, जाने रहियो। अरे हे बहिनी हे, ई का करत इहा दूनो जनी आधी रतिया में? न तोहरे सबका दिन देखाए न रात देखाए। बतावा भगवान, हियाँ हमार डर के मारा बहिनी पुकपुकी बंद बा, इतनी रात के, इतनी दूर जंगले माय है। आ एनहन का तो जैसे कौनो फर्क ही ना परत। डेरातिन ना है बहिनी, बाजत हियाँ है। अरे हे ललकी दखिनाही, झगड़ा ना करा। सुने है यही जंगलवा में भूत रहत है। आ कहूँ अब्बा निकल गए तोहरे सबका बोली सुन के ना, तो फिर भागे रह ना पाउबू। अरे मोरी माई, फुरे जीजी, और का? अच्छा ए जीजी, तू इनका लइके जात हऊ तो जा, हम ना जाबे। ए भगवान, अब तनिका का होई? कुछ ना होएगा जीजी, ये जइहे तो हम ना जाबे। कि तो ये नहीं जइहे कि तो हम ही। तो कौनो जरूरी ना है ना तुमका जाए को। चला जीजी, चला, चला अपने दूनो जनी हिलाई लाई, अपने दूनो जनी खाब। जे ना जाए तो उ ना पाए। ठीक बाटे, जात है बूढ़ा के हम जगाई दियब, कह दियब जा, गए हैं दूनो जनी बगिया मा आम हिलावे। अरे नाही, नाही रे छोटकी, अरे हमार छोटकी, तोरे बिना हम बगिया भला जाए सकी थी आम हिलावे? दखिनाही के भले ना ले जाए, लेकिन तहका जरूर लेके चल। चल, चल, हमहू चल, तहू चली हिलाई लाई अमवा, दखिनाही जाए घरे। ए मोरी माई हो, जीजी तो पाँसे पलट दिहिन। ठीक बा फिर, जा ललका जीजी के लइके, हम जात हई बूढ़ा से बताई दियब, कह दियब जा, गए हैं दूनो जनी आम हिलावे। अरे मोरी मैया, का बहिनी, काहे के हमार जिंदगिया झंड कई दियत है दूनो जनी? दूनो जनी के लइके चलत हई, तो दूनो जनी में पटरी नाय खाती बा, अलगे अलगे लइके जात हई, तो वहू नाय दूनो जनी संतुष्ट हई। आखिर का चाहत हऊ कि रतिया बीत जाए, बुढ़िया जाग जाए, अमवा न खाए के मिले? त चला जीजी, चला हिलावा जाए अमवा। हाँ त चला, खुशी मना के चली अब की दूनो जनी, झगड़ा किहू जिन, बताई दियत हई। नाही जीजी, हरदम हरदम झगड़ा थोड़ा करब। कि ना ललका जीजी? हाँ रे दखिनाही, काहे लड़ा जाए? हाँ, अब लीला देखा बहिनी, उहे निहात बा, कूटन वाली कूटी गई और सास पतोह एक्कै भई। चुप, चुप्पे रहो दूनो जनी। इतनी रात में दूनो जनी ही ही हंसत हऊ, ऐसे लागत बा कहूँ चुड़ैल हंसत हुए। अब हाली हाली चली आने के लगे, तब हंसी ही आई बाद में। अरे बड़की जीजी, एतना आम फरा बा अपने बगियवा में, एकदम देखिन के जिभिया चुटुर पुटुर करे लाग जीजी। अरे बहिनी, जिभिया ना चुटपुटावा, हाली हाली तूरा अमवा, अब भाग चली घरे, नाहीं कहूँ बूढ़ा जाग गई ना तो सामत होई जाए तीनों जनी। हाँ जीजी, सही कहत हो, एक काम करा जीजी, तू अहरिया तूरा, आ हमहू दखिनाही अहरिया तूरी। अरे यही सब जनी के हुए, हमरे बगिया में हली आए हैं। रुकी रहे, अब्बे हम इनके सब जनी का चुरकी सोटा करी थी। कहो, आम तूरे आए है का बगियावा मा? हाँ भैया, आम तूरे आए है। भैया? अरे यही तो हमका भैया कहती हैं। तूर लिया बहिनी, तूर लिया, कहा तो तुरवाई अमवा। अरे भैया, तुरवा दियते तो बड़ा नीक रहा, काहे से जितने जल्दी तूरी लेब अमवा ना, उतने जल्दी जल्दी घरे भागी जाब। नाहीं कहूँ हमार बूढ़ा जागी जइहें तो हमरे तीनों जनी के सामत ही आई जाए। और रात समय बा भैया, सुनसान जंगल बाटे, डरी लागत है। अरे डेराए के कौनो जरूरत नाई ना, अपना ही घर समझा। अब भैया तू यहीं रहत है का? हाँ बहिनी, हम यहीं रही थी। अब भगते भैया, एतना सुनसान जंगल बाटे, साई साई रात करत ब्या, तोहरे डेरी नाई लागत, अकेले यही जंगलवा में रहत है? अरे बहिनी, हमका किया कई डारी? ये बड़की जीजी कैसे बतलाती यहाँ, देखी तो। अरे बहिनी, टोकरिया तिनची एत्ते कई दिया तू, तो वही में तूर तूर अमवा धरी थी। कहाँ धरी अमवा तूर? ए भैया, तूर के वहीं भुइयां में धरे जा, अबे हम बदिया में भरी लिया बाई। चला ठीक बा बहिनी, कौनो बात ही नाई ना। अरे, ये का ललकी के का होई गवा? अरे मोरी माई! अरे मोरी माई, दखिनाही गिरी गए। दखिनहा, ए दखिनाही, का भा बहिनी ललकी? ए ललकी, का भा बहिनी? पानी के छींटा मारा बहिनी, अब्बे होश में आई जइहैं। तुहूँ गजब बात किहा भइया, इतनी दूर जंगल में आए हई, हियाँ कहाँ पानी मिले? मिल जाए बहिनी, कहा त हम लाए दी। अरे भइया, लाए देते तब तो बड़ा नीक रहा। लिया बहिनी पानी। अरे भइया, बड़ी जल्दी पनिया लइके आइ गए। अरे, ई लोटवा तो जैसे जाना पहचाना लागत बा, ई तो जैसे बहिरा काकी के लोटवा हुए। गउँवा में जौन अगवे मड़इया बाटे, वही खें से लइके आवत है। वतनी दूर गाँव बा हमार, इतना जल्दी काकी के घर से पनियो लइके आइ गया भइया, बड़ा तेज काम किहा। छिटवा मारा दूनो जनी, छिटवा मारा, अब्बे होश में अइहैं। नमो, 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 नमो। अरे बड़की जिज्जी, भूत! अरे बड़की जिज्जी, भागा! दखिनाही पगलाइ गई बाटे। कहाँ तैका भूत देखाता? अरे बड़की जिज्जी, समनवा देखा जिज्जी, भूत! एन्हन दूनो तो पगलाइ गए हैं। झूठा एन्हन का भूत देखात बा। अरे जिज्जी, ये एक दाईं पिछवा घूम के लखा जिज्जी। पिछवा घूम के लखी? पिछवा त हमार भइया बोलत रहे। अरे जिज्जी, कवन भइया? अरे जिज्जी, पिछवा देखा। मार झूठा दूनो जनी डेरानी है। ए, नहीं तो एकदम बहुत डरपोकनी है दूनो जनी। हमें देखा, हमरे तीन चार डरी नाहीं लागत। उ तो तोहरे दूनो जनी है, तो कहन चलिहैं, एनहु दूनो जनी खाई लेइहैं अमवा। नाहीं तो हम अकेला आए होइत बगियवा में। ए बाबा, बाबा, बड़की जिज्जी, हम जात हई घरे जिज्जी। भूत, भूत, अरे जिज्जी भूत। बक! झूठे भूत करथिन, कहाँ भूत बा? भूते डेराथिन। हमरे सामने भूत आ जात, हम भूत से न डेराई? तो जिज्जी, देख लिया तो अपने पीछवा। हाँ, देख लिया था, मार तोहरे दूनो जनी डेराती है। का जानी का झूठे डेराती है दूनो जनी। अरे मोरी माई हो, तू के हुआ भइया? हम भूत हुई बहिनी। भूत? हाँ बहिनी, हम भूत हुई, यही बगियवा में रही थी। अरे ललकी दखिनाही, भागा रे! अरे भाग लिया बहुत जल्दी यहाँ से। अरे मोरी माई हो, भूत! अरे जीजी, अब का भा? कहत त रहो कि हम नाय डेराइत, अब काहे भागे पूँछ उठाई के? अरे बहिनी, हम नाय जानत रहन फुरा फुर का भूत आई के खड़ा बा। अरे राम हो, त जीजी यही से तू कब्बा से बतलाती रही हो। अरे मोरी माई हो, अरे बहिनी हम नाय जानत रहन। अच्छा हे जीजी, इतनी मेहनत से अमवा तुराए हउ, त अमवा लइके भागा, बिना अमवा काहे भागी हउ? चुप रह तू बहिनी, हियाँ जीव निकरत पैठत बाटे, तुहे अमवा अमवा परी बाटे। जियरा बचा रहे बहिनी, त बहुत आम खाबे। अरे मोरी माई हो, कान पकड़त हई, अब आधी रात के कबहूँ आमे के बगिया में ना आउब। अरे बहिनी, काहे के भागी हयू? अमवा त लेहे जा। अरे हे जीजी, तू का बलावत बाय? अरे मोरी माई हो, भाग ललकी दखिनाही। हाँ? No, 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 no.